का रे दखिनहिया, अरे जानत है, अरे अब तक सबके धान के बिया उआ परे लागत रिया, लेकिन कुल भंड होइ गए। अरे हमारे जिज्जी कहो ना दादा, अरे ऊ मेरा गाही मारी जाती कि काव कहे। जिज्जी, लागत है 2024 में ही अब की या तो सुखवे परी या तो बढ़िया आई। ए दखिनहिया, अरे अपने भैया लोग बहिनी लोग यह सोचत होइहैं रे कि काहे नहीं केहू के चैनल पर वीडियो आवत है। अरे हमारा जिज्जी, अरे कहो ना दादा, अरे ई कुछ जनी का करत ही, पुरान वीडियो पीछे का डाउनलोड कइके डार देत ही। नाही रे दखिनहिया, हमरे लोग ऐसा नाई करा जाए, हमरे लोग अपने दूसरे चैनल का चाहे हमें डारा जाए, लेकिन यही में कि यही में नाई दौड़ावा जाए कि अपने व्यूअर्स का धोखा दियो। अरे हमारा जिज्जी, अब कहबे तो कहबू कि कहत ही, यह जौन मेरवा बिडौआ आज बनावा जात है, यह मेरवा बिडौआ बनाए बनाए जुगुर छल्ला बहिनी का कई ठो हमार डारा है यह मेर का ना, जौन मेर का आज बोला जात है। हाँ, प्रधान का पतोहिया गए खेते मा लैटरीन करे, एक वीडियो डारे रहन, हमार जुगुर छल्ला बहिनी ऐसे बोले रही जैसे आज हमरे लोग बोला जात है। जेका चेक करे क होई, उ वीडियो जाए के ते चेक कइ लीहैं, यही SD cartoon movie channel में पड़ा है। का करा जाए रे दखिनहिया, अब अपने दोस्त लोग सब है, जौन बहिनी लोग भैया लोग रहे, सब है परेशान होइहैं नहीं कि काहे नहीं केहू के चैनल अब वीडियो आवत है। तो ले, क्यों नहीं बतावत ही, तो हमरे लोग बताई दिया जाए। उ प्ले स्टोर से हटाए उठाए पवे। जे मेन मैनेजर है, है पुआ के तेकरे लगे मेल कई गए रहा, तो वह वहर से जवाब दीन है कि टाइम लगेगा और ऐसे ऐसे हो गया है, कुछ नए कार्टून ला रहे थे इसीलिए क्रैश हो गया है। तो बहिनी बनियो सकत है, नहियो बन सकत है। अब तो बाऊ, अब का बताई। अरे हमारे जिज्जी, कम से कम अपने व्यूअर्स लोग का इतना बताए तो दिया गए, बहुत जनी चोरिनिया चुपाई मारी बैठ गई, बताओ तो नहीं। हमारे जिज्जी, ऐसन काम नाई करे का दादा कि यही चैनल के वीडियो यही चैनल में डाउनलोड कइके डारो। ई कुल नाई करा जाए, अपने हऊ दोनों चैनल के भले डार दिया जाए कि मनोरंजन भैया बहिनी लोग कइले। अरे हाँ, जैसा ऐप के गड़बड़ी में सुधार होइ जाई, तैसे धकाधक वीडियो आई। होइ सकत है 72 घंटा कति रोक लगावा रहा तो केन बिहान तक आवे लागे, केन आजे सचवा भर में खोल उठाए पवा। अब अगर नाई खोले सोली जाई तो चलो कौनो बात नाई है, और टाइम लाग सकत है, क्रैश होइ गया तो भाई टाइम लगबे करी। अरे अब जे ईपीडीपी लगाए ही सबके सामने आई गई, सब है जानत है इनका चैनल होते का, तो चाही कि लाइव वाइव आई के अपने व्यूअर्स का बताई दे कि वीडियो काहे ना आ पावत है, तो गमरूरी नाई निको कि खाली अपना फायदा देखाएं। सभे परेशान होइहैं तो बताइब जरूरी है। हाँ, कुछ बहिनी लोग हैं जे अपन डीपी सीपी लगाए ही, अरे लाइव साइव आई के बताई दें, सभे भटकत हैं हर बार तो नाई नीक लागत है। अब देखो ऐप मा गड़बड़ी आई गए है तो टाइम लागी बनत, और यह कही गए रहा कि 72 घंटा के अंदर बन जाए, लेकिन नाई बन पाई तो नाई आई, और बन जाई तो आई। और जीजी तब का करे, जब बनी बनी जाई तो लगातार आवे लागी, और नहियो बन पाई तो कोनो बात नहीं है, कोनो न कोनो उपाय हेरी जाई और का होई। अरे हाँ, बन जाए तो नीक है। बहुत से भैया बहिनी लोग वीडियो बनावे वाले जो कार्टून वीडियो बनावत हैं, ते ऊ परेशान होइहैं, और जे देखे वाले हैं ते ऊ परेशान होइहैं। हे गर्मी के दिन आए हमारे पिया, पोंछत पसीनवा से भीगे अचरवा, रही रही मन अकुलाए हमारे पिया, गर्मी के दिन आए हमारे पिया। अरे खड़ी दुपहरिया ना डोले बयरिया, खड़ी दुपहरिया ना डोले बयरिया। हे घमवा आग बरसाए हमारे पिया, गर्मी के दिन आए हमारे पिया। अरे बिजली कटी कैसे एसी चलाई, बिजली कटी कैसे एसी चलाई, गर्मी सही न जाई हमारे पिया, गर्मी के दिन आए हमारे पिया। का करी गुइया ना सोवई ललनवा, का करी गुइया ना सोवई ललनवा, रही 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 राड़ मचाए हमार पिया, रही रही ऊ जागि जाए हमार पिया, गर्मी के दिन आए हमार पिया। अरे कच्चा कच्चा अमवा पुदीनवा क चटनी, कच्चा कच्चा अमवा पुदीनवा क चटनी, सतुआ खूब मन भाए हमार पिया, गर्मी का दिन आए हमार पिया। सजन हमार हैं बहुत रंगीले, सजन हमार हैं बहुत रंगीले, आइसक्रीम खवावइँ हमार पिया, गर्मी के दिन आए हमार पिया। पोछत पसीनवा से भीगइ अचरवा, पोछत पसीनवा से भीगइ अचरवा, रही रही मन अकुलाए हमार पिया, गर्मी के दिन आए हमार पिया। का करी रे दखिनहिया, गाई क मना बुझाए लिहन रे, गर्मिया सैतिया बहुत परत है दादा। हाँ जीजी, नीक करिउ गाई दिहु, सभे सुन लिहिन, ढेर रोज होइ गा नाई सुने पाए रहे, का करइ। सही है, मेर वीडियो लइ आवा जाई के एक ठो, तनिक मनोरंजन होइ जाल करी भैया लोग, बहिनी लोग का, कि नाई जीजी?